फुलान तो रही ढेर, कहाँ गई? अरे का हो झिनकू क बप्पा, हाँ, मुड़िया ऊपर कइके मड़ैया पे का देखत है? अब उ खटियवा पे चढ़ के का देखत है ऊपरा? इस सज्जन को क्या तकलीफ है भाई? अरे तकलीफ यह है कि मुड़ी उड़ी टरक जाई ना तो हमहिन के दिक्कत होई। देखत रहे एकाठी लौकी उकी मिल जात ना, लगदावा बन जात है, और का, ना तो सब्जी भुजिए बन जात, आ ढेर के बन जात, मिल जात है, तो एकाठी के रैतुआ वैतुआ बन जात है। सब दिना लौकिन त खाए है, अब दुइ चार दिना भूल जा। ई मोटकी कहत बा सब दिन खाए है, जबकि यही बनावत रही, हाँ? लौकी, करैला, भुइयां, हाँ, कुनरू। जब हम कही आलू पराठा बना दे, पनीर बना दे, यही बना दे, वो बना दे, तो कहा यही खाओ। दाल में काला लगत बा। आज सूरज देवता पच्छू ओरी से कैसे उगत हैं, हाँ? समझ में नहीं आए। आज हम लौकी खाब त खाब त खाब, चाहे अपने में, नाहीं तो भगे लौकिया से, समझो कि नाहीं? ते झोला ओला लेके कहाँ तैयार है, हाँ? ए मूसे का काटा ओटा, झोला सिरिज के नाहीं रख सकते? आई, आज ई नारंगी कलर, हाँ? हरियर हरियर कैसे, जैसे एकदम सुग्गा लागत है, हाँ? तिलचट्टा, धाने वाला जो रही, हरियर हरियर पहिर के। अरे सावन लगा बाटे है, ई बिना हरियर साड़ी पहिने है। अरे सावन में हरियर साड़िये पहिरब जरूरी नहीं बा, समझो? हाँ, कुछ पाप ओप कम करे के पड़े, दान पुण्य ज्यादा करे के पड़े, सेवा सत्कार ज्यादा करे के पड़े। सेवा तो हम करबई करबई, लेकिन लौट के अउबा तब। हला झोला, जा पनीर लिहे आवा। आधा किलो पेड़ा ले लिहा, हाँ, आधा किलो कलाकंद ले लिहा, चाउमीन ले लिहा, पिज्जा ले लिहा, बर्गर ले लिहा, और जवन कुछ भी मिल जाई सब ले लिहा। 2 लीटर दूध ले लिहा, चीनी ले लिहा, चाय पत्ती ले लिहा और कॉफी ले लिहा, हाँ। अरे बाप रे, इतना आइटम, हाँ? कौने खुशी में, हाँ? झिनकुआ के देखवार आवत है का? झिनकुआ के देखवार नहीं आवत है नी, हमार भैया आवत है नी, घुघुरी लइके। ओ डढ़ियावा, अरे सारे एक नंबर के भिखारी आए, परसाल ऐसे आए रहन, हाँ? हमार साइकिल बेच देस और हमरे पहचान से 3-4 हजार रुपया नगद, 3-4 हजार रुपया सर सामान, हाँ, किराना वाले खिया से लेके भाग गवा है। अरे सब मनई तोहरे जैसा नहीं रहते नी, दूसर भैया आवत है नी, सऊदिया वाले। अरे तोर काहे का मतलब है? हम वही में रही, चोरी चकारी करी थी। हला ला झोला, आ जा बाजार, नहीं तो झगड़े करे में टाइम बीत जाई। आ जब तक उन रहिहैं यहाँ, हमसे झगड़ा लड़ाई जिन करा, प्यार से रहा। आ महारानी देवी शंखिनी भवानी लंकिनी डाइन, बताओ ले, ई बात ये कहत यहाँ। अरे तू हमसे झगड़ा जिन करो, हम चाहे थे कि जे रिश्तेदार आवे दुआरे तो शांति से रहे, खाए पिए जाए, समझो? चल भैया बनवारी, मेहरारू कहना मान लेव, हाँ, नहीं तो आज महायुद्ध होई, युद्ध। बतावा, गवा है नी कब के, अबे आए नहीं, पता नहीं कहाँ है नी, जहाँ जात नी वहीं भरे खोई जात नी, पंचायते करत होइहैं, कहूँ बैठा होइहैं, हाँ? अबे हमार भैया आई जइहैं, हाँ, कुछ बना वना नहीं बाटे, भूखा पियासा आवत होइहैं। अरे दीदी। अरे जा, बिहान आया, हाँ? रोज रोज पहुँचा रहत है नी, केतना मनई को घरे के इनका दई दे। अरे दीदी, सुना बात हमार। आय, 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 आय। अरे जा हियाँ से, जा दूसर दुआर देखा, हाँ? एक तो मेहमान आवे वाला है नी और एन रोज रोज पहुँचा आवत ही नी हियाँ। हाँ, देखत है, सूट बूट इतना हट्टा कट्टा, चश्मा उश्मा लगाए, हाँ? आजकल फैशन वाला मंगता घूमत है नी हो। अरे हमार बात सुनो। अरे आज हम झिनकू के बप्पा के न सुनी तो तू के है? जा दूसर दुआर देखा। अरे दीदी, हम हई हम। हाँ हाँ, हमहू जानत ही तू भिखारी है। अरे हम हई हम, तोहार चुल्लू। हाँ हाँ हाँ, जानत हई, तोहरे जैसा मनई के तो चुल्लू भर पानी में डूब के मर जाए चाहिए। ऐसे है नी तबो भीख मांगत है। अरे हमार बात सुनो, हम चुल्लू हई, तोहार भाई। अरे मोरी मैया रे, हम तो चीन्हिन नाही पाए, आ तू ई कौन हालत बनाए के पहुँचा है? आवा आवा, बैठा खटिया पे। और भैया सुनावा घरे क हाल चाल। अरे पहिले घरे के सुनबू हाल चाल कि हमार सुनबू? हाँ, घरे से हम निखे सुखे चला रहे, लेकिन का भवा, कैसे भवा, हमार हालत कैसे भवा, ई नहीं जाने की कोशिश कर दिया। हाँ भैया बताओ बताओ, कैसे होई गवही? अरे घरे से निक सुख चला रहे, साइकिलवे पे बढ़िया बोरी बांध के घुघरी बोरी, हाँ, लेके आवत रहे, वहीं चौराहवा के आगे आए, हमरे लगी पेशाब, एक ठो मनई जात रहन और हम ओका कहे, "भाई साहब देखेंगे थोड़ा?" तो कहा तो का हो कि हम कहे, "हमरे पेशाब लगी बा, हम जाते पेशाब करे, देखबा?" तो उ बहुत मार मारे, कहे, "इतना बदतमीज होइ गया है, हाँ, कि तू पेशाब करबा और हम तोहार पेशाब करब देखी?" हमार बतिया नहीं पूरा सुने, हम कहे चाहत रहे कि हमार बोरियवा साइकिलिया देखो, बस बड़ी मार मारे। बाद में जब प्यार से समझाए तो कहा, "बा ठीक बा, जा देखा।" तो हम कहा, "कहाँ करी?" तो इतना लम्बा बताइ देत, काहे कि मनई आवत जात हिन, हाँ, मेहरारू लड़का आवत जात हिन, बिटिया बहिन आवत जात हिन, यहाँ पेशाब जिन करा, चला जा उधर, इज्जतदार होता। हम चला गए ढेर चरी के खेते में पेशाब कइ के लौटे, साइकिल बोरिया दुन्नो गायब होइ गई। अरे मोरी माई रे, अरे राम रे राम, हमरे गौना में ना बहुत चोर उधरान है नी। अरे भैया, ओकर दुबारा देखबा तो चीन्ह लेबा ना, कैसे ओकर शकल रहा, कैसे ओकर नाक निकुरा रहा, आँखी मुँह सब चीन्ह लेबा ना। अरे बिल्कुल बिल्कुल, अरे ओकर लौकी जैसा मुँह रहन, पूरा डायनासोर लगत रहन। ओका चिड़िया घर में अगर लई जाए ना, तो मनई ओका देख के बहुत खुश होई। हाँ, यही कहाँ कि बस शकलिया थोड़ा हाथ गोड़ इंसान के है, शकलिया पूरा डायनासोर के है। अरे बाप रे, यहाँ कैसे आइ गा? आ तू पूरा पाषाण काल के आदिमानव जैसे, तोहका देख ले तो भैंस खूंटा तोड़ के भाग जाए। अरे दीदी, यही रहन, यही रहन, यही तो रहन। अरे भैया, ई तोहर जीजा हैं। लेकिन ए नहीं तो जैसे रहन उ मनैया एकदम, हाँ, मिलत बाटे, उहे हमार चोराएस। काहे, तोहका नहीं पता बा का कि धरती पे एक्के शकल सूरत के आठ मनई भेजत हिन भगवान, जब एक बार में भेजत हिन, हाँ? वैसे केहू के शकल के मजाक ना उड़ावे चाहे, डायनासोर फलाना डिम्पा, समझेउ कि नहीं? अरे यार, 100% तो यही है। अब यही निकल गए जीजा हमार, का बताई, हाँ, बेइज्जती होइ जाई, गा त गा। वैसे अउते मान इतना काहे खरुआन है तू लोग? अरे, एन आवत रहे निया, इनकर रहिया में कौनो सामान सब लूट लिहेसी। लूट ना लिहे होई, ई सार एक नंबर के ठरकी है, हाँ, 420 है, एका हम जाने थे, हाँ, ये साइकिल वाइकिल जौन है, घुघुरी गेहूं वहूं बेच के, हाँ, सब जौन है दारू शराब पी गा होई, हाँ। अरे 50 किलो गेहूं रहा होई, हाँ, 5-6 किलो चना रहा होई, हाँ, नगद नारायण रहा होई, 500, 1000, सब जौन है बेच के दारू पी गवा। लेकिन तोहका कैसे पता कि 50 किलो गेहूं रहन, 5 किलो चना रहन? अरे, अरे, जौने मेल बतावत हा, घुघुरी 50 किलो से कम थोड़ी न मनई लेके चलत हन, हाँ? आजकल देखत है साइकिल में चरर चरर करके चलत है, हाँ? 50 किलो तो रहे होई ना, तब? अरे छोड़ा हटावा, जाए दा, सही सलामत घरे आइ गए नी, लई आवा, चला बनाई, जाए दा। हाँ, ई बात ठीक है, जा। का देखत आबे? मानो या ना मानो केहू, लेकिन हम तो मानब। तोहई हमका लूटा हो, हाँ, हमका धोखा नहीं दे सकते हो। गंधा दे पिए बस, एकदम देसी। जा सारे, तोर दीदी कुछ बनाए बाटे, जा खा पियो, समझे कि नहीं? अरे यार, लूटी लेहन, हाँ, हमका चूतिया बनाएन बहुत। अरे बाप रे, आज तो अपने के लूट लिया। चलो, कौनो तरीका से बच तो गए। हाँ, नहीं मोटकी जिए न देते। वैसे मोटकी इतना खर्चा खराबा करवाए, आखिर वही के भैया के पैसा थे। हाँ, बढ़िया जगह तीर लगा हमार निशाने पे। हमका लगा सार बचपने से बा ठरकी नंबर 1 के, हाँ, 420, हाँ, उठाई गई, तबे मोटकी माने रहे।